ए बाबू। 30 मिनट समय बा। अवजिये इनकर पहचाने में नहीं आवत है। पतोहिया, वही महू कब्बे से महू गौर कर। अरे यार, तू सब गजान! अरे यार, तू सब काहे जो हम आवाज का पहचानी आवत है, करके हम सबकर आवाज। गजान, मरे ने नहीं दोनों मिला गए, मरे। मरे ने नहीं दोनों मिला, मरे ने नहीं। जय हो, बाबा की जय हो। बाबा जी, बाबा की जय हो। बचा ले महाराज। मरे। हरे रामा, हरे रामा, बाबा। राम, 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 राम। महाराज, गलती न हो तो। एकर रिश्तेदार एके देख के जरत रहा। कवाना भगवती सर? तोर जीजा लागत है, तोर जीजा लागत है, तोर जीजा लागत है, तोर जीजा लागत है। अरे यार मेरे भाई, ओके जौनो बजाए देख ले, ओके बजाए देख, अगर जौनो कुड़कुड़ाए न तो जान ले कि उ लोकल गेदा है। हाँ, ओके बजाए के ऐसे दाब के देख। अरे आन्हर है का? दाब के देख ही नहीं सकत है, कान में जौनो सुन नहीं सकत है। हाँ, बजाए के देख ले, जौन न बाजत रहे, वही लेके आए। चला जाई गेदा खरीदे दे, सराऊ जाई गेदा खरीद के लियावत हन, जहाँ दुई बैट लगा, तहाँ जौनो गेदा फूटा। चला जाई दे, हम जात हई गेदा खरीद लेके आवत हई। तै चाबी ले आव रे। ए पनौतिया, चाबी लिया, मैच खेले जात हई। कौने कौने के लिए चली यार? अगले दइया जो हो गए रहे ना, सारे बैटिंग ना के पाए, 2000 रुपये हार ये रहे। चाबी दे, चाबी, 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 चाबी जाते। देत है चाबी। हम जाते जौनो मैच खेले, आइब संझा ले, ठीक है? हाँ, ठीक बाटे, संझा ला, लेकिन एक चीज देवा दे हम्मा। का? देवई बगना है। पहले बताओ। हमें 10,000 रुपया चाहत बा। 10,000 रुपया का होए? सामान खरीदबई। कवन सामान 10,000 रुपया का है? दे दे हमें 10,000 रुपया। नहीं, 10,000 रुपया कवन सामान आया? और सब, ओसे बड़ी बात भैया, जौनो 10,000 रुपया में लगे बा ना इस समय ने। नहीं, दे दे तन, देखा कुछ नाहीं मांगी तोसी ना। हाँ, नाहीं मांगते ठीक हो, लेकिन हम लगे पैसा नाहीं हो, और 10,000 रुपया कवन सामान लेबे ते? वो जौनपुर में ना सेल लाग बाटे, वहीं जाब सामान खरीदे, दे दो। ओ, तो माने सेल के चक्कर में पड़ी है। हाँ, दे दो। सेल ओल के चक्कर में नहीं पड़ा, सेल ओल में बढ़िया सामान नाहीं मिलत। जवन सड़ा गला सामान रहे, वही निकाल के बेचत हैं। साल भर जवन सामान न बेचान रहे, वही जौनो धई देही लगाए के, "आओ भैया, 100 में दो, 100 में दो, 50 में एक," ये वो कह के निकाल दे वही में खरखराए के, ओकरे चक्कर में पड़ा जिन। बल्कि अगर तोहे सामान लेके रहे, तो जाके दुकानी मस्त आपन जौनो छाट छाट देख के ले लू, चलबो करी। हाँ। ढेर जानत है। का ढेर जानत है? सेल के बारे में ढेर जानत है। हम लेके सामान ना, हम जानते ही ना। गरमावे? हाँ, गरमा, हमें 10,000 रुपये दे। हैं? हाँ। 10,000 रुपये का मराई दे क्या? हाँ, मराई दे। देख, अब ले समझावत रहे, हमार पारा गरम होते। कुछ भी हो, हमें 10,000 रुपये चाहे, चाहे, बस आज हमें नहीं, चाहे। पैसा ना हो, ना सेल में जाए क्यों तैके? जाब हम सेल में, हमें पैसा सेल में चाहे। जाए, मुंह बनाए के वहाँ। सड़ा गला सामान सारे बेचे थे, यही सेल में सामान ले। अगर 10,000 रुपये ना दिए ना, तो समझ लिए तू। का करबे? हाँ, जौन करब तब समझ लिया। हैं, का करबे बताओ? बताई देती, अपने बाबू को बोला, कहते, "बाबू हमें कुछ ना देते, पैसे कौड़ी कुछ ना देते।" और बोला, "बस चली जा अपने नैहरे।" माने तके 10,000 रुपया ना मिले तो चली जाबे? हाँ, चली जाब। हैं? हाँ। जाबे? हाँ, जाब। जाबे? हाँ। देबे ना देबे? फालतू गिरी जिन बतिया, सेल में बढ़िया सामान ना मिले। देबे ना देबे तू 10,000 रुपया हम्मे? दे दे संझा ले, नहीं तब समझ लिया। तोरे पास संझा तक टाइम बा। चाबी दे। तू देबक नहीं? पहले चाबिया देबे तब की? पहले पैसो देबक नहीं? अरे पहले चाबिया देबे, हमें लगे पैसा ना हो, केहू जौनो मांगी जाची तब देब, कैसे देब? हाँ, संझा ला मैं चाहे और सुबेरे हम 10 बजे जाब, याद कर लिया। तो चाबी पकड़ा, ना दिए ना, समझ लिए तू अपन। मास्टराइन भैया सुबेरे जौनो 10 बजे जाई। ए भौजाई। का देवर? तनी यहाँ आवत है। पता नहीं पैसा होए कि ना होए। का भैया? का थे भौजाई? हाँ? हाँ, 10,000 रुपया जातरा मिल जाए। अरे भैया, तू गलत समय पाई गया। कलिहे ना हम लाइट बिल जमा कई दे रहे। भौजाई जान ना, थोड़ा जरूरी बा, अगर दे देतू ना, एक हफ्ता से ज्यादा ना होते, लिया के तोहरे हाथे पैसा हम दे देब। हमार हाथ खाली बा भैया, नहीं त हम तोहे दे देत, हमरे लगे एक फूटी कौड़ी नाहीं बाटे, और नहीं त हम तोका मना करित, हम तुरंतई दे देत तोहे। अरे भौजी, का बताई, हमार मेहररुआ जान ले एकदम जिद फांदे बा, कहत हम जाब सेल में, हम जाब सेल में, हमें पैसा चाहे, और कहे जौनो पैसा न देब त कहत हम तोसे कबहूँ कुछ कहे हुए ना, अगर हमें पैसा आज न देबे त हम घर दुआर छोड़ के भाग जाब, आइब न। और सोचत है जौनो कबहूँ कुछ मांगे ना रही बेचारी, दे देत, होय दे दे, हम तोहार जौनो एक हफ्ता में दे देबै। तोहार बतिये सही बा देवर, लेकिन का करी, हमरे लगे हइये नाई बा ना, अगर काल तू आए होता, हम काल तोहे तुरंतै दे देइत, तब लाइट बिल इधर उधर कइके दे देइत। माने ना हो? नाहीं देवर, नाहीं बाटे। चला भौजाई, जब ना हो तो। हे देखला, इनका चली हम पैसा दे देई। वही दिन हम कहे, "भैया, हमरे घरे केहू नाहीं बा, हमार पेट पिरा, चला हमें बजारे लियाई।" कहतन, "भौजी, हमरे लगे टाइम नाहीं बा, टाइम जाते मैच खेले, मैच।" अब तोहई देइत है 10,000 रुपया, एक फुटी कौड़ी न देब। अब तो अपने घरे कौनो चीजिए ही न देबै। अरे यार, हम कहत हई हम ना लेबै, तबो दुकान से बोलत है, "नहीं, ले ले, ले ले, ले ना।" कहे ना, बैंकी में पड़ा बा, पड़ा रहे दे। सोना चांदी इतना महंगान बाटे, बतियात हम जाए के ले लेई, जब सस्ताए तब लेब। और का? फिर वही बात, हम एक दाईं कहि दिहे, न लेबै त न लेबै, तब तू परेशान करत हा। कमात हा, गाड़ तोहार घिसत पिरात है हमरे, समझा? उ मेहरारू ना होई के फट से उड़ाई देई। हाँ। अच्छा, हम का कहत हई, थोड़ी देर बाद फोन करत हई तो। हाँ, हाँ, ठीक है, पा लगे। भैया रहन का भौजाई? हाँ, हाँ, भैया रहन। अच्छा, अच्छा। माने कुछ ले बदे कहत रहे ना, पैसा ना खर्चा करे चाहत अरे, है। कमात हन इतना मेहनत से, तो हम चली उड़ावत रही। आ जनते यहाँ सोना चांदी महंग भई बाटे, ई समय ले तो ठगाबे करबे। नहीं, नहीं, सही बात है। जब सस्ता है तब लेबे अपन। ओ, भौजी, एक काम से आए रहे हैं। बोला। और थोड़ा जौन हो इमरजेंसी रहा और थोड़ा पैसा चाहत रहा। का? पैसा। पैसा चाहत है। अच्छा। भौजाई, यही जान ले ना, आज पैसा तोसे ले लेब, त 9 दिन से 10 दिन न होए। अच्छा। जैसे हम ले जाब, वैसे तोरे हाथे में लिया के दे देब। अब ज्यादा ना है, खाली जौन हो 10,000 रुपये। हाँ, तो वही हम कहत है, कैसे देबा? अरे, मान ला तू 10,000 रुपये हमें आज दू, हाँ। तेकरे बाद जौन हो भाई, 9 दिन में तोरे जौन हो लिया खाते में दे देबै हम। पर कैसे देबा? अरे भौजाई, वही बतावत है ना, अब तोहे ऑनलाइन हम ना करब, ऑनलाइन ना करब, जैसे भाई तू हमें ऑफलाइन हमरे हाथे में 10,000 रुपया थूक लगा के गिन के दू, तो ऐसे हम थूक लगा के गिन के लिए तोरे हाथे में दे तू हमरे बाती के नाहीं समझता, कवन तोहार रोजी रोटी बाटे, कवन तू कानम से जात हा काम करे, हाँ चला भैया, वहाँ काम करके लिए दे देबै। अब भाई हम तोहे पैसा दे देई, आ तू लेके फरार हो जाए, तोहरे गाड़ी पीछे घूमत रही, "हे भैया, हमार पैसवा दे दे, पैसवा दे दे," ई तो हमसे ना हो पाए ना। अरे का भौजाई, बहरुपिया समझत हऊ का? बहरुपिया ना, गाँव वाले ऐसे करत हैं, बहरिए रहत हैं ना, लिया के समय दे देते हैं सूद ब्याज। हम ऐसन वैसन नहीं है। आज तक जेकर पैसा ले आई, अगर हम कहीं 5 दिन के अंदर में तोहे देब, तो नहीं 3 दिन के अंदर में ले जाके दे आई। और जान लग तोसे हम ले जात है ना, अब ओके छोड़ा, 9 दिन छोड़ा, आज तू हमें 10,000 रुपये दे दे, एक हफ्ता के अंदर तोहे लिया तोहार पैसा तोरे हाथे। देखा भाई, हम सीधी एक बात बताई देत बाटी, हम गाड़ी के पीछे दौड़े वाली लड़की ना है, हम तोहसे कहबे, "हे भाई, हमार पैसा दे दे।" बहुत जने ऐसे ऐसे ले ले भाग जात हन, मर्द ना हो, हम घूमत रही। ऐसा ना भौजाई, वो काम जौन हम करवाइबे न करब, हम जौन बतावत है ओकरे अंदर लिया के हम तो पैसा तोरे हाथे में दे दे। अरे यार, फिर वही बात, जब कहत है ना देबे तो बात खत्म कर दे ना, जा तू अपन घर दुआर रास्ता ना पर ना दे पाई हम, सीधी सी बात बाटे। इतनी जमाने में कानून से पैसा कौड़ी दे के अरे, का बताइए, का भा? का बा, का बाबू, पैसा मांगत हन। के पैसा मांगत है? ए नहीं। देखा, सारे देखा, जेही देखा तेही सारा पैसा मांगा जाता, तेही देखा तेही पैसा मांगा जाता। कुकुर रे टांग उठा के सार। का पैसा चाहिए? पैसा क्या चाहिए बताओ? अरे यार, कुकुर सुकुर जिन बनावा, पैसा जिंदा बल्कि चले, कुकुर जिन बनावा। कुकुरे है ना? काहे पैसा मांगत है? केथा तू पैसा मांगत है? तू कमाई के दे है हम, हम तोहे देई। बोला, केथा तू तोहे देई? पैसा ऐसे ना चल निकले। अरे उधार मांगा यार, कैसन तउआ था हिसाब से? उधार चाहे दे, चाहे कुछ भी दे, कुछ भी दे, चल निकला था। बोल दिया ना दिए, ना दिए, बात खत्म करा, जा अपन रास्ता ना पे। दे दे के हम सब चली झखाई। पैसा मांगा यार। भौजाई, भीख नाहीं मांगत है, उधार मांगत है। भीख मांगे कोई ना, जा चला जा। रोडे ओडे पे वहीं भीख मांगा, तोहार हो जाए। जैसे इहाँ मांगे आवता है ना, वैसे उधरो जाके मांग लेबा चार पैसे, तब वो तोहरे हो जाए। रहा दे मांगे हमसे उधार बाधार। ब्रेक नाहीं, टाइम उठा उठा पैसा मांग। देखा काका, होश से बोला है, कुकुर सुकुर जिन बोला, बताई देत है। शरीर ले है, धजा ले है। अरे यार, शरीर ले है, धजा ले, देखा मतलब जो ना हुआ, अब तू हमें दे दिया का? हैं? दे दिया जो कुकुर बनावत है। तो जा कमा है, के दे तो होय। कमाई चाहे ऊपर पर आई, वैसे तो से मतलब ना। जब ना देत है, जिन बोला। खाली मांगा। हाँ। मांगा खाली। ए, जा भाई अपने घरे दुआरे, अब जात है, जात है, हम तार जो ना, का यहाँ चट्टान माटी नहीं उठा के ले जाब, हम जात है, ना दे, वो जिन दे। ठोकर पड़े बाहर। ए, खाली विदेश घमंड हो, विदेश के। विदेश घमंड भुला गया ना, अपन दिन खमाऊ एक समझ में कुकुरन की नाई लुक लुकात रहे, और आज हमें कुकुर बनावत हैं। पैसा ना देत गने, लेकिन अब पैसा निकालब। उधार नाहीं दिए, दूसर रास्ता अपनाइब, लेकिन आज पैसा निकार के रहब। पैसा निकारब, पैसा तोसे जौन हउए लेब और देब न। बताइत। देखा ठेकेदार, हम बस खाली जयमाले ठीका लेब भाई, कुल काम हम ना करब जाने। ही बिदा त चौड़िया नहीं है, जयमाल सजाए ले, पूरा जग जीत ले। ओन्ने पर्दा ना ढोते, ओन्ने पाइप ना ढोवत हन, ओन्ने टेंट ना ढोवत हन। आय, तोही महाराजा है बड़का, खाली जयमाल सजाए ले, होई गे कुल काम। हाँ, कुल काम हम ना करब, बस खाली जयमाल सजाई। अरे भाई, ओन्ने कभो शिकायत ना करेन, पैसा तो एक्स्ट्रा अलग से चाहे। कितना देहे रहा राजू, हरदम का बा? कितना देहे रहा एक्स्ट्रा? का हो? ऐसा ना रुपेश, तोरे लगे हम कुछ काम से चले। बोला भाई, बोला। पैसा चाहत रहा 10,000। पैसा? इसमें तो हाथ खाली भाई। यार, हमें जौन हउए 10,000 रुपया दे दे, बहुत जरूरी बा। या तो हमार साथ दे दे, ठीक हो? और एमन कुछ फायदा बा, कुछ घाटो बा। अगर तू हमें उधार 10,000 देत है, तो हम तोहे भाई एक हफ्ता के अंदर वापस कर देब। अगर तू हमार एके कामे में साथ देत है, तो तोहे पैसा न देइ, बल्कि तोहे 10,000 रुपये के फायदा हो जाए। हाँ। तब तो अच्छी बात है भाई, तोहे 10,000 दे, तू हमें एक हफ्ता में देबे, और खाली तहार साथ देब, 10,000 हमें वैसे मिल जाए। ये तो अच्छा बा, तहार साथ देबी तो तैयार है हम। देबे? हाँ, देब। तब एके काम करे के होए। बोला। सुना, गुरहू प्रसाद इंदिरावासिनी घरे हम चलते, जो उन्होंने भूत भात वाला गेम खेले, उनके घरे ठीक ठाक जब ले जाए सामान, एकरे बाद जब वो निकल ही अपन देखी हमरे घरे भूत भात किया, वही मौके पहुँच के जब वो सबे देख के डरात रही, वही मौके तोहे पहुँच के और डरवावे छौ और भड़कावे छौ। एकरे बाद कहा छौ 2 घंटा के अंदर तू सबे मर जाबे। जब एकदम घबरा जाए, जब एकदम हिल जाए ने, वो उनकर पतो, ठीक है? एकरे बाद कह दे, हमरे पहचान में खे सोखा बाटन, चला उनकरे के यहाँ जौन हउए, वो बचाए ले ही। मरत आदमी के बचाए ले, तोहरे सबे के पास तब जौन थोड़ा समय बा। अगर तना कह के लेके आवत है भाई, जौन है, हो सकत है कि 20,000 ऐठाए, 10,000 तार, 10,000 हमार, हो सकत है कि 50,000 ऐठाए, 25 तार, 25 हमार, माने जवन ऐठाए, आधा तोहार, आधा हमार। मंजूर बा? मंजूर। मंजूर बा ने? मंजूर। चला ठीक बा। बहुत सही, एक नंबर के तुसे दिमाग लगाए है, लेकिन यह हमार मुँहवा ने अंड बंड जगह है, सरवा खुल जात है। अब जैसे अब गुरु प्रसाद इंदिरावासिनी के लगे खुल जाए, तो दिक्कत हो जाए। अगर हाँ, एक बात, अगर कुछ हमरो जेबवा में भरा रहे ना, तो ना खुले। बात आपसे में तो टेंशन का लेते है? अपने वाले में से दुई तोर। 2000 हमार? बहुत सही। हम तो सोची राजू, हम 500 दे देबा ना, तो तब दोगला लागत है यार। बहुत नकचड़ा है सर। ऐसा ना, हम चलत है और तुरंत करब, एकरे बाद वही मौके पे जैसे घबरा रहा है, वही मौके पे तू पहुंचा, एकदम घबरवाई दे, ठीक है? ठीक है। अब वहाँ करे के बाद सीधा हम चलत है जंगले में, वहाँ बन के अपन तांत्रिक फांत्रिक एकदम पूरा मेकअप सेकअप करके बैठत है, ले जाके पहुंचा हुआ। अब पता चल जाता भाई। अरे कैसे पता चले यार, हैं? तू भड़का रहा, हम अपने ऊपर जिम्मेदारी लेत है ने। ऐसन वेशभूषा बनाए कि पता न पाए, आवाज एकदम चाप, या तेरी। तू खाली जौन कहती हो के करे, एकरे बाद हम संभाल लेब। ठीक बा, ठीक बा ना? जा, जा। चला, हाँ, तो चला, हम चलत हई, चलत हई करे। त केतनो करबू पढ़ाई, रोटिया बेलई। ए बाबू, बाबू हो, ए बाबू, सुनता काहे नहीं? का बात बाबू? भैया? गिर के का दे? गिरे नहीं है, देखा, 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 देखा। अरे मोरे मैया हो, अरे बाप रे। ई का भैया? हे बाबू, कौनो भूत के चला गए बाटे, टोना टोटका करे बाटे। भूत के इधर भूत? हाँ। कहाँ रहता है? कहाँ रे बोले? हाँ, हम करे झाड़ू आने, झाड़ू मारे बदे तो देखत है, पता नहीं। सरवा कबा हम चला गोरुआरे चली झाड़ू मारे, पता नहीं को सर भूत के चला गया। अरे सरवा अगर पता पाए जाब ने, तो आज को टंगरी फाड़ देब, खड़ाई फाड़ देब सरऊ लोगे। हमने तो आँखें तो धसाई ना दोनों मिला, घर दुआर हमार, खाली पता पाई के कराई बस। पता नहीं कौन कहीं चला गया बाबू, मोरे बहुत डर लागे बाबू, का होए हो? का, कैसन चिल्लात है? अरे का बा भैया, ये देखता काहे, देखा, देखा। ऐसा ना बच्ची, पता नहीं कौन हमरे घरे भूत कइ चला गए जाने। खाली पता पाए जाए बच्ची ने खड़ाई फारा उन्ने खड़ाई, बाल दे बेदगाम, कोरे मशीन ने पता नहीं कौन कइ दिए बाटे बाबू, हमरो नहीं समझत, बस 2 मिनट बदे घरे में घरे झाड़ू आने, सिर्फ 2 मिनट बदे। अनर्थ होइ गया। गया, गया, गया। अरे। दोनों जने गया। ऐसे जिन कहा। का बच्ची? जान से जा बस। अरे हे भाई, ऐसे जिन कहा, अब भारी जवानी मार पड़ी बाटे बे, आदमी पर आने लगे। यार देखा, देखा, देखा। एक गोला, दुई गोला। एक जने, एक जने। एक गोला तुम्हें बिदा, एक गोला इन्हें बिदा। दोनों जने साथ। अरे का भाई, ये कैसे मजाक करता है? अब गोला के अंदर देखा, गोला के अंदर। दुई गोला ओकरे बीचे में खाच, खाच। ए भाई, ये देखा डरवावा जिन जानो, वैसे फटी पड़ी बाटे। बच्ची, कौन उपाय कर बच्ची? मोर भाई। दुई लाइन हिची बा, एकर मतलब समझत हू? 2 घंटा। ए बाबू, अबे हम मरे ना जाते, जाना कि नहीं, अबे हमार जवानी बड़ी बाटे, लड़के बच्चे ना बा बाटे। कौन उपाय कर बच्ची, मऊ ना मरे जाते, कौन उपाय ए भाई, कौन उपाय लगाओ, जियरा बच जाए मोर भाई। 2 घंटा के समय बा। अरे 2 घंटा ना मोर भाई, बचा लेने कैसे? हाँ, बच्ची, कौन उपाय कर? सबसे पहले तू ही जाबू। अरे मोर भाई, ए बाबू, कहते कहनो, हम मरे ना जाते। कौन उपाय कर, हमार पतोह ना मरे चाहे, मऊ ना मरे चाहे, बच्ची, कौन उपाय करे जाने? उपाय है, हमरे पहचान के सोखा है, उनके लगे चले को। हे भाई, चला, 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 चला। इतना जाबिर सोखा है, इतना जाबिर सोखा है, कैसा भूत रहा है, अगर ली लिया हो ना, हथवा डाल खींच लेते साट से। हे भाई, चला तो बैठे का बाटे, चलते का ना तुरंत ही। यही लागे जब बच्ची जान बच, चल, चल, चल। उठा, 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 उठा। हाँ, हम ना उठाबे, हम अबे मारू का नाम जवानी पूरी परी बाटे, कौन बूढ़ ठेल होगी बाटे, तू उठावा ना, तू मर जाबा, का दिक्कत बा? ए, तेरे ज्यादा चलता है, पागल हो गया का रे? हैं? ए, अब उतना ना बुरा नहीं जाने, अब टरमा नहीं जाने, हमरे क्या के दिखा दी, मार हाथ से टूट जाता कबे? हैं? उठा, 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 उठा। नहीं, तू उठावा, हम ना उठाबे। रुका, हम उठा लेते हैं। उठावा तो ये। अरे बाबू, तू उठा, तू मर जावा, तोहार जिंदगी अब कम रह गई, बजाना कि ना बतिया था, हम उठा ले। हम ना उठाए। अरे, तू सब परेशान जिन होवा, हम ये कुल चीज से ना डराई। वैसे भी तोहरे दोनों जने घरे भव, हमरे घरे ना भव। हे भाई, ये बतिया था, समय बीता था। चला, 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 चला। चला, चल, हे पतोह, चल, चल, चल। हवा, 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 हवा। कहो, उन्ने ठगाई जइहैं? त एके का लागत है? हम्मे त ना लगत ठगाई जइहैं। अच्छा, ये बताओ, ये जौन थोबड़ा रंगे है, ये पहचान में आवत है कि नहीं आए? हाँ, ई बात है, ई पहचान में त ना आवत है। ना आवत है ना? ना। तब ठगाई जइहीं, तै चिंता जिन कर। अब तना, अब तना, अब तना, अब तना, कम चालू कर, चालू कर, तब 2000 रुपये लेबे कैसे? अरे बाबा, बाबा, जब से जान ला तोहरे शरण में आहिन बाबा, हमार पूरी समस्या भाग गए बाबा। ई जान ला बाबा, तोहार जिंदगी भर हम यह गुलामी करब। एकदम जान ला बाबा, तू बहुत बढ़िया। बाबा जी प्रणाम। यार बैठा बाबू। अरे काका, यार बैठा। और जा, और जा, पीछे हो जा। प्रणाम बाबा जी। प्रणाम महाराज। ये कहता काहे जल्दी, समैया कम बाटे राजू। बाबा। का समस्या बा, का तकलीफ बा? बताओ तू जवन जवन बा। हे महाराज, तोहका साफ साफ बताई, हम घरे झाड़ू मारत रहे, त हमरे चौखटवा पता नहीं कौन हाउ का ना, पपीता त कनी का उमा गोला मोला बनाई धइ दिए बा, एकदम जियरा बैठा जाता है महाराज, देखा का मोर बाटे। बाबा बचाए ल, हमने मरे ना चाहती बाबा। महाराज। अनर्थ! अरे मोरे। अनर्थ! हे महाराज। अनर्थ, अनर्थ, अनर्थ! ब्लास्ट! बम ब्लास्ट! ए बाबू, देखो। ब्लास्ट कैसे ना मोर बाबा बचाए ला मैं सब। ए महाराज, कुछ करो। हम कहत रहे ना। समझिए ना। घबरा जिन। कुकुरे के लेड़ी बित कुइया का मूत, कुकुरे के लेड़ी बित कुइया का मूत, अगड़म बाई छुआ छूत। बहुत बड़ी समस्या बा। एन्ने सब एक मारे के साजिश बा, दोनों जने काम खतम। एमन दू जने मरही, दू जने। हे बाबू, बोल। एक, दुई, खच, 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 दू जने मरही। वही बदे करा बाई। देखू, देखू, देखू। वही बदे करा बा। खाली ए बाबू। 30 मिनट समय बा। अवजिये इनकर पहचाने में नहीं आवत है। पता ही है, महू कब्बे से महू गौर कर। अरे, जौन। अरे यार, तू सब काहे जो हम आवाज का पहचानी आवत है, करके हम सबका आवाज। गए जौन मरे ने नहीं, दोनों मिला गए, मरे। मरे ने नहीं, दोनों मिला, मरे ने नहीं। बाबा की जय हो। महाराज, लोनी बाबा की जय हो। बचा लिए महाराज। मरे। रामा, हरे रामा, बाबा। राम, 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 राम। महाराज, गलती न हो जा। एकर रिश्तेदार, एके देख के जरत रहा। कवाना भगवती सर? तोर जीजा लागत है, तोर जीजा लागत है, तोर जीजा लागत है, तोर जीजा लागत है। हे हमारा जीजा लागे, चाहे बहनोई लागे, चाहे साढ़ू लागे, पहले तो सही कर, अब समय कम बाटे ये भाई। तोहन के देख के जरत, तोर कमाई दे, धमाई देख के बहुत जरत है, और तोहन के अइसन कइ देहे बाटे ना, तोहन आधा घंटा के अंदर मर जाबा। अरे महाराज, खत्म। ओ बाबा, बचा ले बाबा, हमरे मरे ना जाती हमसे, हमारा बेटवा बाबा कमाई गया हुआ है। अब हम जान तू मर जाबा, ठीक, लेकिन पतोहिया में जवान ना, तू तो बुढ़ाई गए है। वही बात बन भैया। अक्कल बक्कल बम्बे बोल, 80 90 पूरे 100 100 में लागे धागा, चोर निकल के भागा, चोर घर में रस्सी, इसकी माँ की 80, गाल फटे 25, स्वाहा। यार बे। जा, जा। यार बे। दोहाई दीहा बाबा तनी बेर से देखा, एन्हन को जाने बचे कैसे। मुर्गा लागे, दारू लागे, लागे हाड़ मसवा, कैसे के बचे जाने। ठीक, बहुत सही। देखा, तार सब एक जान बच जाए। हाँ, सॉरी बाबा, सॉरी। जूता निकाल। अरे, तोहूँ चौरिया जूता पहिन चढ़िया। हाथ काट के गाड़ी में बांध दे, झूले। सॉरी बाबा। हे महाराज, समय ये बीता है। एक बात सुन ले जा, तोहार सब एक जान बच जाए, लेकिन ओके बदे बहुत खर्चा लागे। अरे, कुल खर्चे देबे तो बहुत खर्चा लागे। अगर हमार बात सुन ले, अगर 20 मिनट के अंदर तू सबे खर्चा दे दिया, और कितना कम तो 20,000 रुपया, 20,000 रुपया 20 मिनट के अंदर अगर यहाँ जमा कर दिए, धर दिए, तार दोनों जने के जान बचाए लेब, नहीं तो खून फेंक के ब्लास्ट हो जा जाबा। ऐसा ना बाबा, है ला। बाबा, 20,000 रुपया। थमावा, 100-200 ज्यादा हो, ओकर जिन घबरा। कितना? 20,000। 20,000? हाँ। देख रहा है एक जने के। हाँ यार, पता ही है जनवा से बढ़ के ना है, बतियावत है, वहाँ चली जाबू, टे होई के। नो बाबा, मैं सबके बता बाबा। सुने हमार बात सुने। हाँ, बाबा, तो चाहत अगर लड़ाई देब, तो सेरीबेलम फाड़ जान, कायदे से बैठा, कायदे से बैठ गया, बैठ, कायदे से बैठे। अरे, कैसे सही बैठी, हमें तकिया दे दे, उठखन दे दे, बनाए दे, उठखन ना। 1 मिनट है। तो अपनी जगह बैठो, खटिया लगा देबू, झोंका लगा देबू। हाँ, तो अब 20 मिनट में ना टिकठियो लग जाए। तो का चाहत जात है? जान बच जाए। जान बच जाए ना? हाँ, बाबा। पैसा दे देत गया, जान बच जाए, ठीक है? जान बच जाए तोहार। और जहाँ से आए बा, वहाँ भेजे चाहत जात है कि का करे चाहत है? नहीं, भेज दे, भेज दे, जेकर हमारा जेकर बाबा, वही गाड़ी मरा आए दफाने देनी। ठीक बा ना? खा लिया धुआं भेज दे ना? हाँ। हैं? हाँ। अच्छा, चलो ठीक बा। तोहार सब एक समस्या जौन हो, पूरा उतार के हम पैक कर लेते हैं। पहले हम हाँ। पहले हमें अरे हम लेट हो जाए। हम पहले करो। लेट हो जाए बाबा, मैं 20 मिनट समय मोर महाराज। एक जने, एक एक जने मुंह मर जाता कहाँ नहीं? एक एक जने। कहाँ कहते बे लवंडी है, कौन टेंशन ना तो हाँ, दिया तू मर जा, बस चले बतिया था। देख बच्ची देख ले, डाउट करत रहे हमरे ऊपर, देख बच्ची देख ले। ऐसन आदमी बाटी हम, फाड़ी अच्छे अच्छे के, देख ले बच्ची देख ले। ये कौन मतलब मंत्र भाई? फाड़ी अच्छे अच्छे, अच्छा मतलब झाड़ी अच्छे अच्छे के, ठीक, नंबर एक, नंबर एक। बाबू बोला मत, बता दिया था। नहीं, नहीं, दूर हटा, दूर हटा, दूर हटा, तार कुछ ले, ए रे, रे बा, इनका खींच ले, चला। तोहार कपारे के ना उतारे खा यार, तू बुढ़ाई है, तू निहुरा। ए, गाड़ ऊपर करा। हाँ। जवन दुख तकलीफ, जवन समस्या होए, सब चीज एक जगह गोलियाई जाए। सब चीज एक जगह गोलियाई जाए, एकरे बाद धीरे धीरे हार नाल से पेट के थैली में, आमाशय में। मच्छर फच्छर सारे कुल काट कूट लेते। पेट के थैली आमाशय में चला जाए, गोलिया के बाद गैस बन के मारे भाड़ से, सारी समस्या करे गांड से निकल जाए। Thank you बाबा। चला भागा, तुरंत, तुरंत, पीछे मुड़ के देखा जाए, सुन ले जा, मरवा सुना, मरवा सुना। अब सब कुछ कइ दे, एकरे बारे में केहू से चर्चा कतई जिन करत जा, केहू से चर्चा जिन करत जा, और जहाँ रखा रहा, उहाँ जौन हो जाए के पानी मार के, धोए धाए के, चार ठे अगरबत्ती उहाँ जलाए के देखाई देत जा। जा भागा, चलो निकरो, चलो निकरो, चलो पीछे मुड़ के देखा जिन जा। नहीं बाबा, कहो एक, पीछे। दो। सुना, तोहार आवाजिए केहू से मिलत अभी। तीन, तीन। भाई देखा, बात भरई है, 10,000 हम लेब, 10,000 तू लेबे। और हमार? अरे अपने में ए दही ने, ए दही बात भरई है। तू सरहूत डाउट होत रहा, हमरे ऊपर डाउट होत रहा, हमरे ऊपर। ई तो अच्छा बने है, सोखा बना रहा हो तो फाड़ दे तो महान। गिन के दे, चला चली होई। हाँ तो चला, गिनत गिनत चलता। एक बात इहो जान ले जा भाई, पहले बताई देत है, अगर पता चली ई कांड हम करे है, अउ तीनों जने मिल करे है, तो भगवान जाने सबसे पहले हम पुलिस केस करब। बता देते। हमार टेंशन जिन ले, अगर पता चली 2000 रुपया लेके बाद गांड खोल दे है। एकदम न बोलब। हाँ, तो अगर बोल देबे, हमहू जौनो खोल देब जाके, पूरा पोथन्ना खोल देब, थाने में कह देब, "साहब, ये सरवा जौनो फंसाए रहा है, ये ऐसन कांड करवा रहा है", उल्टा फंसबा तू, बता देते। हम कभो कुछ बोलबे न करब। हाँ, तो बोलबा तब। हमारे की बात मनबा? एक काम करा। एक काम करता, कहानी ये धंधा खोल ले राजू। धंधा जाए तेल ले, पहले घर चली जौनो भाई, हमें चला, पैसा वही बांट रहा है, चला। चल, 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 भागो, भागो, भागो। भाई। अरे, चला, भागा राजू, भागा। चलो, भागो।